क्यों रे महिनकुआ, एक बात बता हमको, तुझको नहीं पता है कि कुछ कुछ करना कानूनन जुर्म है? कानूनन जुर्म तो जौन है तौन हइया है, बहुत बड़ा पाप है, अत्याचार है जिंदगी को समाप्त करना। काहे खुदकुशी की बार बार तुम कोशिश करता है रे? हैं? तुमको साले जेल में बंद कर देंगे, हुआँ पड़े रहोगे 4-6 महीना, सारी आदत तुम्हारी खत्म हो जाएगी खुदकुशी करने की। खुदकुशी करेंगे, अच्छा खासा जिंदगी मिली है, जीते खाते नहीं बन रहा, बेवकूफ कहीं का। हाँ भइया महिनकू, जैसा मनई के चोला पाए हो, बढ़िया खेतो बारी तोहरे है, लड़कियो बच्चे हैं, बढ़िया भाई अकवारी मेहरारू पाए हो, मोट टाँट सुंदर, ओकरे बाद तू काहे मरे गिरे के कोशिश में लाग हो यार? हैं? ई तो बात बिल्कुल बर्दाश्त के बहिरे है। तुहैं छोड़ही वाला नाहीं है, तुहैं जौन है पहुँचा दिए जेल में, वहीं बैठा रहा 4-6 महीना। ई कवन तरीका हुए? जैसे सरिष्ट भयो, दाना दरीना, परिवार लड़का वाला मनई हो, तुहैं ई कुल शोभा दियत है? जब तू यह मेर काम करबो तो आजकल के नवधवा लड़के का के डरिहैं? बेवकूफी इख्तियार के है और कुछ नहीं। अरे हमरो कुछ सुनबो? तोहरे सबकी अपना धई के हुले रहबो एक लंगी से, हमार दर्द सुन लेबो तो तोहरे सबका करियज हिल जाई। ये ना देखत हो, या ना देखो, हमें देखो, मिलान करो। या यतनी मोट बाटी कि यनके यतिक मोट मेहरारू हम अपने जिंदगी में कहियो देखे नहीं। या तब यतना ये चाकल चौड़ी, ऊपर से यनके आदत है हमरे ऊपर जब तक गोड़ लाद नहीं लेती तब तक इनके उंघई नहीं लागत। तब चाहे हम हुआँ रतिया में कहियो दुइनो गोड़वा लदि जाए, घुटि घुटि के मरि जाए, सांस फूलि जाए, और चाहे हम अपना ही कुछ कइ लेई। वह मेर मरे से नीक हमें लाग कि हम जाई अपना तार वार बिजली पकड़ के मरि जाई। यह नाते हम कुछ करे के कोशिश करी थे बार बार, अब नहीं बर्दाश्त होत। शुरू शुरू महीना 2-4-10 रोज महीना खान नीक लाग रहा, अब नहीं ई कुल हमरे समझ में आवत। जानो कि नहीं जानो कि तो हमारी यह समस्या से मुक्ति देवाओ, और नहीं तो हमरे पास कौनो रास्ता बचत नहीं है, का बताई देते तुम्हें सबका। अब सही तो होई तो बड़ा भारी अत्याचार तोहरे साथे होत बा महिनकू। मैं देखब इनके मलकिन का इंस्पेक्टर साहब, हम तो नाई समझ पाई, मने ताजुबी बात है, इतना दिन तक ये जिंदा कैसे है, कैसे झेल ले जात है, रतिया भर गोड़वा लदा रहा है। सही हुए जो दुइनो गोड़वा इकट्ठा कहियो पड़ गए तो सबेरवा इनके लहसिये मिली इंस्पेक्टर साहब। जैसे तो इन्हें छुटकारा देवावे के मांगत है, चाहे जौने कर में, यह में न चल पाई इंस्पेक्टर साहब, हमार बात मानो तू, समझो नहीं समझो, यकर कुछ न कुछ हल निकाल दिए के मांगत है। नहीं, नहीं, कहने का मतलब ये है कि जैसे महिनकू की औरत, ये क्या तरीका है भाई? जैसे जब तुम्हारा आदमी दुबला पतला है, आदमी तो वही रहेगा तुम्हारा। अब उसकी जान लेने से क्या फायदा? बेचारे के शरीर में दुई हड्डी है, मांस कहीं है ही नहीं है, और उसके ऊपर पैर लाद के मतलब क्या मिलेगा? किसी दिन अचानक ऐसे मर गया बेचारा दब के, तब तो तुम्हारे ऊपर 302 का मुकदमा भी लिखा जाएगा, जिंदगी जेल में बीत जाएगी। अरे रहम करो उसके ऊपर, हैं? इतना ना केहू के दबाई दो कि परनवे निकल जाए। ठीक है, खैर, इसका तो कुछ न कुछ भाई रास्ता निकालना पड़ेगा, तुम्हें दोनों लोगों को निकालना पड़ेगा। काहे तुम पति पत्नी हो, तुम्हारे बीच में हम घुस नहीं सकते हैं ना, कुछ न कुछ रास्ता निकालना पड़ेगा इसका। साहब, हमार कौनो गलती है नाई, हम जानबूझ के का कुल नाई करित, सोए बदिया अपने आप ही गोड़वा पहुँच जात है इनके ऊपर। जैसे शुरू शुरू महिया ये हमार आदत डार दिहिन, अब वो आदत छूटत नाई बाय। हम बहुत मजबूर हन, ये महन हमार कौनो गलती नाई है साहब, का बताए जाई हम। या साहब महिनकू, तू एक काम करो, ठीक है, कुल मर्द का एक दवाई गदा पोन्ना। तोहार लड़का है ना, तो का नाम है ओकर, नैहर दिनवा तोहरे तो लड़का हुए, वका बिचवा मोला लीन करो, बस तुहें सांसत से छुटकारा मिल जाई। जाने ना जाने, ई तो भाई अलगट्टे अलगट्टे दोनों जने सो, हम नाई तो अगर इकट्ठा में रहा तो बिचवा महिया वही बेटवा के अपने वाला लीन करो, मामला हल हो जाई।